हम आए ना वहाँ। तो कैसन फिर आई गयो? एक तो फेंक दे रहा, कहाँ से तोरा तो हम फिर आई गयो। अरे यार, कटोरवा फेंके के भूलिन गे, का बताई, देखा का होत है। हम आए ना, हमका ना है पता। लागत है तू सही सही भिखारी है, हमका सही सही बताए ना आया है तू। हम भिखारी ना भाई। ई गउना केतना प्रधनवा बेकार है सरवा, रोडो ना बनवा पावता है। सरवा गउना में पूछत कहन बहुत छोट मनई हियाँ रहत हिन, हियाँ का। ई सरवा प्रधनवा उहो कुछ ना बनाए है, इस तो बोहनी ना भई है। चली अब, चली देखी कुछ मिलिन जाए, भले छोट मनई रहत हिन हियाँ सारे गउना वाले। ई सरवा मांगे आवत है, कतो हमसे न मांग ले, हम तो इहू से बड़ा भिखारी है। सरवा आवत है, कतो मांगे न हमसे, हम तो इहू से बड़ा भिखारी है। साला मांगे न कतो। का भैया? ई सरवा हमरे कहती लखत है, एसी मांगे से पहले हम ही न मांग ली एसी। भैया यार, 10-20 रुपये लेवत दे दे यार, कोई काम है यार, दे दे यार भैया। का यार कहाँ भैया? बा यार, दे दे यार। एमे कुछ अब हम तो उसी मांगे अरे यार। यार, देखा है, ऊपरा वाले जेबवा में न हो यार। अरे, आहे ना अरे, भैया। जौन पाए हुआ यार, ओकर दे दे यार, कतो से। एसी का सरवा से मांगे लागे, हम उस बड़ा जिद्दी आई एकदम लड़के अटे का, मांगी सर। कहते भैया दे दे यार। अरे, हम तो उसी कहते ही दे दे यार, तू इतनी देर से सुनात ना है का तो का? हाँ? जाबे कि नहीं यहाँ से? जाबे कि नहीं? जाबे नहीं यहाँ से? हम यार, इहू से बड़ा भिखारी है, हमसे पैसा मांगत रहा। यार, एक नंबर का काम है। उनके सारे कोनो काम नहीं है, क्या है, क्या है? नहीं देख रहन सरवा तो मारे काहे लाग, मना कइ देख रहन, हरामी है सारे हियाँ का। कस भैया, क्या हुआ है? का है? अरे भैया भी भगवान के नाम पे कुछ दे दे। का रखा था? दे दे कुछ हो तो। हाँ, नहीं चला, नहीं, नहीं। अरे काहे मारा था ना देखा? भाग, भाग, भाग। बढ़िया सो, सो, आज परेशान करे, देखिए पैसा तक गए रहे हैं। तो चला सोई आराम से। हाँ सारे, हम बहुत बड़ा भिखारी हैं सारे। गाड़ी लेके हमने जब हमें तेल होए कि नहीं पता नहीं, नहीं देखा मना कर दे, मारे लागत हैं चूतिए सारे कुकुर नियन। सारे मार दे से मिले तेज से लग गवा हरामी सारे। चली यार देखी दू जे मारो खाए सारे कुछ मिलबो ना भवा। यहाँ उडेल लागत है, बोलाई देखी केहू है। मलकिन, यार केहू सुनत ना है, आहे ना का? का रे मलकिनिया? हाँ भैया, के अटई? एका मलकिनिया कहे तुरंत बोल देहेस। का भैया के है? हम इंजीनियर हई। का भैया के था कि इंजीनियर है? का तू बनवत है? कस भौजी तो एकदम पगले उगले है का? का भैया तू का कहत हा? ए, का कहत, देखे में तुका भिखारी ना लागत है का हम? तू हिन तो कहत हा हम इंजीनियर ही। हाँ, तुका देखे में भिखारी ना, इंजीनियर ऐसे रहत हिन। सब बात छोड़ो, तुमका भिखिए देबू कि नहीं? काहे गोल गोल घुमावत यहाँ? ना देखो ना दे। अच्छा भिखारी है भैया, का लेत है? अरे जौन तोरे होए, घर दुआर सब हमका दे दे। का भैया मजाक करत है? मजाक नहीं करती भौजी, गेहूं चावल लेबे और का लेबे? अच्छा रुका रहा, लेके आवत ही हम। हाँ जा लेके आवा। रुका रहा। 500 कह लियो भौजी, 500। 500 रुपयो लेके चली आओ, अच्छी बात है। कहाँ लेके अउबे करी हम? लेके आवे देखी। आवत तो वहाँ यार, लेके आवत नहीं है। ला भैया। और कुछ ना आया भौजी? और कुछ? हाँ। अरे और कुछ का हो? अरे कुछ भी हो, जौन तोका मन कहे दे दे। जौन मन कहे, और कुछ तो नहीं आया, ला मोबाइल ये ले ले। का भौजी इतना बड़ा मजाक करती, ले आपन बोलिए रख ले। हमका लागत है खुशी नहीं है का, इनका जौन है और कुछ दे दे। अच्छा रुका, दे देते इनका कुछ पैसा दे देते ही। ले भाई, एका रखे रहा, रखे रहा, हम कुछ देखत ही पैसा। का हमका लागत है मार खिया के चक्कर में है का? भला बतावा, भिखारी केउ पैसा मोबाइल देत है? ले भैया। अरे भौजी, काहे का देत गया? अरे रख ही ले, तोका काम दे। अरे हम समझत है तुमका मार खिया के चक्कर में है। मार और ना खिया, ला, ले ले। ले ले जा। भिखारी अरे कुछ खरीद ले हा, दाल ओल खरीद ले हा, चावल रहन हम चावल दे दीन, जा तू ले ले हा। ए भौजी, भला बताओ, भिखारी केउ मोबाइल उबाइल देत है? अरे केउ ना देत, हम देई थी। अच्छा। चला ठीक है, फिर हम जात ही। हाँ चला तू जा, जो ना हम जात ही। कस भौजी रुका। हाँ। ई बताओ, कुछ पैसवा ज्यादा ना लागत है? नाहीं, पैसवा ज्यादा नाहीं ना रखे रहा। अरे, कुछ ज्यादा होत रख ले। अरे, ई मोबाइलिए जौन बाटे ना, हमरे पास जौन रही ना, नाहीं तोका ऐसी महंगी मोबाइल देहे होई। नहीं, कुछ ज्यादा होत रख ले ना। ज्यादा ना है, तू जा। जा लेके जा। इतना अच्छा आदमी है, ऐसे अगर चार आदमी मिल जाए तो हम 10 तल्ला लहराए दी। चली तो। ए यार, बतावा ला, एक महीना कमाई एक दिन में होइ गई है। चली, एकाध दरे और मांग ली बस, एकरे बाद नया शर्ट वर्ट, पैंट वैंट के बाद लेब जमा के घूमब एकदम। चली, एक दरे और देख ली बस। अरे यार, कौन मेहरारू देखाती है? अरे यार, देखे तो एकदम झकास लागत बा, लेकिन यार ऐसे न जा, बगलिए की दुकान रही, चलते शर्ट ले लेब, लोअर ले लेब, तो भीख मांगे चलब, इसे फंसाए लेब। चली जल्दी लौट के चली तो दुकानी पे। देखा है पहली बार। अरे भैया, भैया, गलती होइ गई भैया, भैया गलती होइ गई, भैया गलती होइ गई। देखा है। ए तेरी तो, ए सारे कहाँ रोडिया पेड़वा लगाए दीन है। अरे यार, हम रोडिया पे ना आए ही का? एक से एक सारे भांग खा के चलत रहत हैं, जब देखा तब। अरे यार, साला छितराउ गए। कस भी कौनो मान उठिया बटोर लइयन का? नहीं, बोतनी ना है। अरे, एक ही कहाँ जाए, एक ही जाए कहा यार। अरे यार, ई मनइया कैसे गिर उर जवा देखत है झूरे। कस भैया, कतो लाग ओग त नहीं? नहीं यार, का लगा? कुछ ना लगा। अरे, अबहीं देखत रहे, वहीं रस्तों में देखे, तू गिर पड़ा है गोवा। नहीं भैया, हम कसरत करत रहे। अच्छा, उहे हम सोचत है, कैसे ऐसे इतना साफ रोडी में एकदम बढ़िया तू गिर गया। अरे भैया, हम ऐसे कसरत करी थे, हम पेड़ से अड़ावत रहे, बेच देत गिर पड़ा था। का कहत है यार तू? अरे मतलब हम गिर पड़ी थी। अरे भैया, ये सब ठीक है, लेकिन ये देखा, पैसा एकदम अच्छे खासे घरे के तू लागत है, काहे पैसवा वैसवा ऐसे रखे कटोरा में भिखारी जैसे? अरे यार भैया, छोड़ा है का? पहले के रखबे तो, एक पैसो रकम बताई के ही। अरे का बतउबे तो? भैया पहले पैसा रखा। भैया हम भिखारी हब्बे यही। का बोलत हा? हाँ, कुछ लीन हो दे। अरे यार, मजाक न करा, हम इतना बढ़िया कपड़ा वपड़ा पहिरे, तू भिखारी जाट्या। हम भैया भिखारी नहीं, दे देता कुछ। देखा, तब एक लोबो तक ना उचरा है, अंदर लगा है, तो तू बात करता है, ई भिखारी अटे, एकदम नवा कपड़ा पे तुरंते खरीदा जैसे लागत है। अब एका सारे कैसे बताए कि मेहरारू के ताई हम खरीदे, बहुत हमका अच्छी लागत रही। कुछ ना भैया, उ एक मिला देहे से। देहे से? हाँ, कैसे पहले फटा उटा रहना कपड़वा। कैसे मान लिया, हमरे गाँव के मनई इतना सारे हरामी है, लौंडा इतना हरामी है, बतावत ही कि अगर कोनो भिखारी देख लेती ना दूरिये से, वो जान ले जैसे एकदम हकीकत में आई जात मारे खातिर। अरे नहीं, एक औरत रही, फोन उन देहे से। का मजाक करता है यार फोन, तू? चावल, पैसे सब दे, बहुत अच्छा औरत रही नो। चला ठीक है, लेकिन यार, अच्छा भिखिया में ज्यादा फायदा होत का? फायदा तो बहुत है यार, कुछ लीन होत बताई। नींद तो ना है, कहते हम आ जाई तोहरे लाइनी में यार। निकला, निकला, जगह खाली नहीं, भर्ती है भैया, बताओ तो का? भैया, ई जरूर ध्यान दे, भर्ती आए तो एक सीट हमरो ले लिया, ठीक? बिल्कुल, बिल्कुल। का नाम है? ए यार, इतना पैसा कमा, तू इतना अच्छा खासा पहिर के पैसा इतना ले आ, कहूँ 10-5 हजार रुपये। कहत ही बे, हाँ। मतलब भैया, भैया। का कहता है? कहत ही फिर कब शामिल कर देबे? सीटिया कब तक आए? अरे, ये एक महीना बाद आवे वाली है। कहत ही भैया, जौन सब भिखारी हैं, सब इकट्ठा होतिन का? हाँ, 20 तारीख के अबकी इकट्ठा होइहैं, अगले महीने वाले में। 20 तारीख के इकट्ठा होइहैं सब ना? हाँ। हमार सीट भैया जरूर ध्यान रखे रहे। अरे भैया, 20 तारीख के हुआँ इंटरव्यू होए, ओका चेक करिहैं, तू सही भीख मांग पउबे कि ना, तो मिले नौकरी। का भैया ऐसे बात करता, ऐसे भीख मांगे मिले इतना करे के पड़े? हाँ, विश्वनाथगंज के स्टेशन पे आ गया, रेलवे फाटक के बगल, वहीं आ गया, 20 तारीख के बैठक होए, वहीं आवा, पूरा सिखाइहैं। अच्छा भैया, कहत ही कुछ पैसे दे देबे का, किरावा के पैसा ना है हमरे पास। अरे ससुर निकला, अबहिन ड्यूटी पे, अबहिन मालिक गुस्सा गई हैं। बहुत होशियार है यार, तो सोचे कौनो बहाने से कुछ पैसो ले ली। कहत ही भैया, पक्की ना सीटिया आए ना? हाँ यार, 20 तारीख का है। 20 तारीख? अच्छा, हम कहे 21 तारीख। हाँ, 20 तारीख का पक्का ना? पक्का, पक्का। आ जा पहले नंबर। अच्छा भैया, कहते भीख मांग के एक्सपीरियंस दिखावे पड़े अपन? हाँ, हुआँ दिखावे पड़े ना रहे, कुछ बतौबो करिन, लेकिन कुछ एडवांस लेहिन अगर तरीका ना रहे तो। ठीक है भैया, कहत ही एक काम करिए, अबहिने से एक्सपीरियंस शुरू कर दी, काहे बिना पता लाग सारे न रखें। लाओ भैया, भिखिया दई द्या। का करत आ यार ई तू? अरे भैया, अबहिने से एक्सपीरियंस करता ही भिखिया मांगे, ताकि हाँ, घरे जाया करे, 20 तारीख का आया हुआँ। ताकि सेलेक्ट हो जाए, यही के मारा। एकदम हो जाए, टैलेंट तोरे अंदर लागत है। अरे टैलेंट कोट कोटा है, लावा दिखाई का? नहीं दिखावा ना, तू चला भाई, बाद में आया। चला ठीक है, चलते। भैया 20 तारीख ध्यान दे रहे, हमार सीट जरूर आवे, हमार नाम याद कर ले, हमार नामवा कैसे है देवी अंदर। का नमवा है? हमार नाम है आकाश, मोबाइल नंबर लेबे? सुन ले, अगर फिट कर पावत हो तो। अबहीं मोबाइल ना लीन ही यार। ना ली ना? चला ठीक, मोबाइल ये धया है का जौन पाया बतावत रहा? ओका धई दीन। कहत ही, चला ठीक है, नाम, अपन गाँव के नाम बताए दे बस। सराय गोविंद राय। अरे बस भैया बस, 20 तारीख याद रख्या। एकदम याद आ, जा, जा। चला ठीक है, कहते भैया लास्ट में जात जात कहते 20 तारीख, ठीक? हाँ, बराबर इंटरव्यू करा, मिल जाए, जा, जा, जा। अच्छे भैया चलता है, लेकिन 20 तारीख याद रखे रहे। ठीक, ठीक, जा। चलता ही यार, बड़ा काम का मनई मिल गई तो। जा ससुर, 20 तारीख ना निपोर आए। बहुत अच्छा भीख मांगता है सारे, हमारे को धंधा चौपट कई देबे मांग मांग के। चली हमहू, एकरे सारे चक्कर में मेहररुआ ई किसी बतलाए लागी है यार, सारे का का बताई। अरे आवत ही, आवत ही है, आवा, आवा, आज बता दे वैसे हम कितना प्यार करी तेसी। ते हल्का ऐसे घूमत हो, एकदम अच्छी लागत में है। का देखत हा? कुछ ना, तुहिन के देखत है। हमका काहे देखत हा? हमसे पूछे देखे बरे? काहे तोका देखे खातिर पूछे के परे का? का सोचत हा, चलत फिरत ऐसे सबका देखत रहबे? तोसे हमका लव फर्स्ट साइट होई बा। एकर मतलब का होत हा? अरे हमका तोसे पहले नजर प्यार होई बा। ई का कहत हा भैया तू? भैया ना बोलू, पहली बात तू भैया ना बोलू, सब लड़की के भैया भैया बोल के हमार दिल तोड़ चली जात हिन। तू ऐसे चलत फिरत मनई के ऐसे बोलत रहबे तो और का कहिए तोका? अब भैया ना बोला, पहले बताते ही बस। हमका तोसे प्यार होई बा, बहुत बेतहा मोहब्बत करी तोसे हम। के है तू जौन तू हमसे प्यार करबे, बतावा? का बताई एक भिखारी? अरे हम बहुत बड़ा बिजनेसमैन ही। तो ई केथा बरे कटोरा लेहे हा? अरे ई तो लेगा हमका, काहे कटोरा पकड़ाए दू? हम आए ना बाटा, तू ही तो लाइक टहराता है। अच्छा हाँ, एक की मेहरारू हमका पकड़ा दे, हम भूल में लेके चला आए तोका देखत देखत। तो ई पैसवा के का? पैसवा हमरा ही आटा है। मतलब का भवा, तू कटोरा लेके टहराता है तो? अरे कुछ नहीं, जो रख दीन हमके, जेबो थोड़ा हल्का फटा रहा ना। अच्छा। रख लेते ही। कटोरा हमारे ना बा। ना बाटे? नहीं। तो कौन काम करत है तू? अरे हम बहुत बड़ा बिजनेसमैन है। ये कौन बिजनेसवा करत है? अरे हम पूरा दिन काम करी, शाम की बेच के खाए के सोई जाई थी। ये कौन बिजनेस है आटे? अरे हमारा का मतलब साड़ी के धंधा है। अच्छा, साड़ी गाँव गाँव बेचत है? नहीं, बहुत बड़ी कंपनी है हमरे। तो गाँव गाँव का टहरत है? गाँव ऐसे चलाए, मतलब कि साड़ी उड़ी चाहत रहे ना, थोक वाला काम करी, पहुँचा दे 100-150 साड़ी। ऐसे चलत रास्ता में जेकरे मेहरारू के देखबे, प्रपोज कई देबे। अरे नहीं, हम प्रपोज उरपोज ना करी, तोसे हम सीधा प्यार करी थी। हम तोसे प्यार नहीं करी। काहे नहीं कर तू? बस हम अपने मनसेधू से करी, तोसे काहे करी? ऐसे चलत फिरत मनई आई जात, हम उसे प्यार कर लेबे। हम तो तोसे करी थी। करत रहा ऐसे। अरे यार, ई तो मनती नहीं, तहीं के पैसा दिखाई के जान मान जाए खुद ही। अरे, एकरे पास तो ढेर पैसा है, तो पैसा वाला लागत है, वैसे दिखाऊं ठीक ठाक लागत है। का कहत रहा, हाँ? कुछ ना, हम कुछ ना कहत रहे। अरे नहीं, कहा, जौन कहा, सुनत ही हम। अरे हम कहत तोसे बहुत प्यार करी थी। चला ठीक है, करत है तो। कहत ही हमरे साथे चलबू कतौ होटल वोटल खाना खाए? चला, काहे ना चलब। अरे देखे, तुरंत तैयार होइ गए। अच्छा बताओ, तोरे कै लड़कियां हैं? हमरे छह लड़कियां हैं। का? छह लड़कियां? हाँ। छह लड़कियां? तब वो चले, सब चले, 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 सब चले। चला ठीक है, फिर चला, कहाँ चलबे? चला पहले चली कतौ बाजार जन कुछ खाए का आवा जाए। हाँ। होटल में चला जाए। ये इतना पैसा ले का औरो रखे है? ए, बहुत है पैसा, दिक्कत ना ला, बहुत है हमरे घरे। चला फिर, चला। चला, तुहूँ वो बिजनेस में लगाए देब ना। हाँ, ठीक। चला। चली यार, एक घर बचा है, चली उहे मांग ली का एक घरे। का मांगे के फिर बात करता है तू? अरे, उ साड़ी दीन रहे ना, ओकर पैसा लेके रहन, जाई मांग के आई गे, यहीं तू खड़ी रह, हम आई गे, एक घर बचा रहन, बस मांग ली। मांगे के फिर बात करे? अरे, मतलब पैसवा मांग ली ना। अच्छा, ठीक है, जा, हम यहीं खड़ी यहीं खड़ी रह, बस आई गे। हाँ, जल्दी से आवा। ठीक, ठीक। चली यार, ये कटोरो है, लइ ली बस, एक घर बचा है, ये एक घर मांग ली बस। देखात तो वहाँ, चली मांग ली बस। अरे राम हो। कहा तई भौजी, तई भीख दे दे। आ तू के है? अरे हमका ना पूछम के, जे हमका मेहरारू अच्छी लगा तो ओकरे हम तुरंत चीन पहचान बनाए लेई थी। ऐ सब का कहत है? कुछ नहीं भौजी, कहा तो ये अच्छी लागत है नहू यार, इनका आँखिन मार दी का? अरे का करता भैया? अरे कुछ नहीं भौजी, कौनो अच्छी मेहरारू देख ली तो आँखी ऐसे फड़के लागत है। अरे हमार पति देखे ना तो हाथ गोड़ तोड़ के भूसा कर देई हैं। अरे नहीं भौजी, सब ना करावा। अरे यार, न होए सेट, एक काम करी, भीखे मांग ली। अरे भौजी, तहीं भीखे माँगे लियावा, देर होता, एक जने खड़ा कराए। अच्छा रुक जा, लेके आवत ही हम। हाँ, जा, जा। हाँ, लेके आवत ही। चला गई तो वहाँ लइके आवे, कतहूँ उहो लखत होई, काफी देर होई गे। हाँ, इतनी देर होई गई, मनैया कहाँ चला गा है छोड़ के? अबे अउबे नहीं भवा, 10-15 मिनट तो होई गवा गए। चली देखी तो कहाँ गा दहिजरा क नाती। अरे अबे आइन नहीं का? ए, चली भिखिया दइ दी उनका। ला भैया भिखिया। ए भौजी, और कुछ नहीं मिला का? और का दे, गजर पुन्नक जर दे तो का? अरे गजर पुन्नक जर, कैसे बोलत या भौजी, तई भीख का दई देत या? आलू जानत हा, 20 रुपया किलो बा। अच्छा, आलू एटे का? कहाँ बेचब एका, ई बात फंसता है। चला ठीक है, हम जात ही फिर। जा। पानी उनी रहा, पानी उनी ना पियाऊ। हाँ भाई, तोका पानी देबै की? काहे बमकत या? जा ना है भाई, फिर मारव जाबे तू। चला ठीक है, जात ही। हाँ, जौन चाल चलत है। देखे मा। ई का बा? तू कहाँ इंगे चली आऊ? अरे, हो, इतनी लेट होत रहन त का करी हम? तोका धुआं खड़ा करे काहे रहे? आ, ई केथा बरे का लइके टहरत हा, आलू, आलू? हम आए ना वा। तो कैसन फिर आई गयो? एक तो फेंक दे रहा, कहाँ से तोरा तो हम फिर आई गयो आई। अरे यार, कटोरवा फेंके के भूलिन गे, का बताई, देखा का होत है। हमार नाम का ना है पता। लागत है तू सही सही भिखारी है, हमका सही सही बताए ना है तू। हम भिखारी ना वही। तो काहे पर बतावा तू? ई कैसे करू फिर, एक दंग एक दिखावा तो। ये ऐसे करे का भा? हमका लागत तू भिखारी हो का? हम जानत रहे तू भिखारी है, तबे तो तू जानता ही यहाँ भीख कैसे मांगी जात है। ई तो सब हमरे सब की तरह मांगत या। तो भिखारी नहीं है का तू? अरे यार, ई का बोलतीन? हमका तू भिखारी लागत या। हम भिखारी ना यही। तो कब कैसे करू ई सब? तो जैसे भिखारियन करा दिनोस करे यहाँ। हम एका नहीं जाए तो तू सही से बता, भिखारी है कि नहीं? नहीं, हम भिखारी ना, हमार बाप दादा राजा रहे, हम राजा खानदान से आई थी। अच्छा बताओ, तब ई का करे कटोरा फिर ले ले हा तू? अरे हमका याद ना, पता ना किसे तो हमका जानकारी ना आया है। ऐसे अपने आप ही आई गवा? कैसे बताई तोका, कैसे आई गया? तू सही सही बतावा, भिखारी है कि वैसे बताओ तो हमका। बताओ, तुम्हारा बाप दादा राजा रहे, हम राजा खानदान से आई थी। तू करे पैसा मांगे, कटोरा कहाँ पाई गया? कटोरा? हाँ। हमका याद उद ना आया है। ठीक है, तुहूक ना याद, हमहूक ना याद, हमहू जाते हैं अपने रास्ते। अरे तू कहाँ जात? हमार तो आप प्यार का होए फिर? प्यार और कुछ नहीं जानी था। अगर हमसे तोसे मोहब्बत रही ना। हम भिखारी के संगे ना जाबे। मोहब्बत बहुत करी तोसे हम। अब भले करत, लेकिन हम ना करी। अब हम जाते हैं, तू अपने रास्ते जा, हम अपने अरे नहीं, हमको छोड़ के ना जा, ना जा। ते ससुर, इतना देरी बाद एक ही फांसी रहे, वो छटक गए। चलिए अपने धंधा पे, फिर मांगब और का है, फिर एक आँख जुगाड़ करब। अरे एक ही हुआ देखा दी, चलते ओसी अब का है।